आप सभी के नमस्कार, हरिओम, जय श्री राम, जय हनुमान, जय बजरंगबली। तो आप सबके बीच में एक नया वीडियो हमार सबके आ चुका बा। तो काल माता जी बताए रहन कि खेते में नीलगाय घुसा बा, तो ओके निकारे के प्रयास में आज हम आए हैं। काहे से कल दुकानी से आवे में थोड़ा लेट हुई है, तो आज सवेरे 6 बजे आए हैं। इतना लहुकारे, इतना चिल्लाने, लेकिन वो नीलगाय निकरा ना है। पत्थर भी मारे, पत्थर से भी कोनो प्रभाव ना पड़ा। तो ओकरे बाद जब जोने बांसे के कोठी में आप पीछे देख सकत हैं, यही बांसे कोठ पे पीछे, यही के पीछे वो जोने बैठा रहा, जब खेते के पीछे से हम गए हैं और वहीं से लहुकारे है और एक ठे पत्थर मारे है, तब वो फरफरान भागा जोन है। तो इतना ढीठ हो चुका है कि आई आई यहीं बैठबो करत है, यहीं चरबो करत है और कितनो लहुकारा, भगावा भगावा के प्रयास करा, लेकिन भागे के नाम ना लेते हैं। तो जानवर बहुत परेशान करेन खेती के पीछे कि आदमी हर चीज़ व्यवस्था किए बा, झटका मशीन भी लगाए बा, लेकिन तब वो घुस जाते हैं। और अगर घुस जाते हैं तो निकर नहीं आ पावत हैं, और जब तक झटका चलत बा तो मन घुस नहीं आ पावत हैं। तो कुल प्रक्रिया बा, लेकिन निकाले के भी आपन तरीका बा। कैसो जोने बचाए के निकारे के होत, ना तार टूट जाए, फिर ओका जोड़ा तोड़ा, बांस टूट जाए, उहू फिर गाड़ा, तो कुल व्यवस्था देखे के पड़त है। तो आज तो हम निकाल दे कैसो, अब शाम के देखा जाए कि फिर कोनो अंदर घुसत हैं कि ना घुसते हैं, वो तो शाम के पता लागे। और कल वाला तो आज निकाल दे, लेकिन अब आज के देखा जाए कैसे का हो। फिलहाल तो धान बहुत अच्छा बा, हरियाली बा, कतौ कतौ चर लेन तो आज ओमन यूरिया मारब और यूरिया मार के फिर ओका थोड़ा सा, अब मौसम बारिश होत ना बाटे, धूप ज़्यादा निकलत बा, तो खेत भी सूखा जात बाटे, तो भरे की भी तैयारी अब धीरे धीरे होत बा। खेती में अगर पानी न दे जाए तो धान बेकार हुई जाए और लगभग जितनी मेहनत बा सब असफल हुई जाए। तो मेहनत के असफल नाई करे के बा, कोशिश करे के बा इहे कि जितना हो सके उससे ज़्यादा ओकर उपयोग करे के बा। तो आप सबके आज हम ये दिखाउबे और अगली दाएँ आपके नए एक टॉपिक पे और नए एक भाव के साथ आप सबके बीच में उपलब्ध हो। तब तक के लिए जय श्री राम, जय हनुमान, जय बजरंगबली।